बस हम कुछ सुना नहीं चाहित, अब तू हमरे घर से निकल लियो। हाय राम, तू ई करम कइ डारियो है, और तू ई करम कइ डारियो बिना केहू के बताए, और तू हमरे घर से निकल लियो बस। तोहार बाप हियाँ तो हमें बियाह के गए हैं, तो एक ही तई नहीं के गए कि जौन तू कहो, जौन तू करो, ओका सब हम सुनी और देखी। बस तू आज हमरे घर से निकल लियो, उठा लियो अपन टीम टोकरा और निकल लियो तू अब हमरे घर से। आखिर भवा का होई तो बताऊ, हमार गलती का है, ई तो बताइ दियो तो हम जानी। और तू बिना गलती के हमें ठूंसे डारती हो, हम आखिर निकल के जाबे कहाँ का? हमार गलती तो बताओ तू, ओके बाद हम बताई फिर का हम गलती करेने, का हम ठीक करेने। नीक बेकार ना करी और कुछ हम सुनी और देखी ना। और आज तक हम ये देखे नहीं, तू जब जब बाहर निकली हो, खेते तरफ गई हो और सबके दुआरे उठत बैठत गई हो और सबके पतुआ जैसे करती तू वैसे हमका जानत हो, लेकिन हम सबके पतुआ खान नहीं ना, हम तुम्हें बूढ़ा ही हमार, लेकिन भले हम तुम्हें अपने माई के नाई मानी थे। और तू कनफुसिया कई के आवत हो और सब जौन सासे करती वही तुम्हें सिखाई देते, तू आए के हमका हियाँ चिल्लात हो। और हम ई सब गलती आज तक करे नहीं कब्बो। और तू सास भले ही हमार, लेकिन तुम्हें अपने महतारी की नाई मानी थे, लेकिन तब्बो तू हमरे अकाधन चढ़ी हो। और सही सही हमसे थोड़ा बोला करो, हम कब्बो ई सब काम करे नहीं है। अरे हम जानी तो तू जतनी नीक हो, दिन भर घरे में खाओ हुर हुर के और पलगप सोऊ, ना गोरू है, ना बछरू है, ना कौनो काम है, ना धाम है। और हम देखी थे कि हम 10 बज जाते तो हमें नहाए के ताई पानी नहीं गर्म होती उतनी ठंडी में, और तू चाहत हो कि बूढ़ा मरिन जाए, तो हम उतने ठंडे पानी से अगर नहा लेब तो मरिन जाबे, तो तुम्हें तो खुशियाली हुए, तू यही चाहत हो। और 10 बज जाते बताओ भैया, अरे हमें ताई पानी नहीं गर्म होती, न एको दाई हमें खाए के पूछे, अपना अंदर बनाए लिए, खाए लिए, और वही तो बेचारे खाए के सुबह ड्यूटी पे चला जाती, उनका का पता घर में का हुआ था। अब 2 साल के हमार छोट के गधारा है, वो टट्टी करत है, मुत्ती करत, पेशाब करत है, तो वह कपड़ा लत्ता बदलावे लागो। उसके बाद बतावत है कि खाना ही फरसे बने चाहिए एकदम, ओमन के ऊपर जाए ना, तो गधारा है तो तनी तो गलती होबे करे अब कि थोड़ा इधर उधर तो होबे करे। और काव करी अब हम, छोट बड़े गधारा देखी, खाना बनाई कि तुम्हें पहले लाए के हम काव काव कह दी, कुछ समझे में नहीं आवत। हम कुछ अब सुना नहीं चाहित है और बुला लो अपने नैहरे वाले का, और आ जाए आप और सब निपटारा हो जाए और जाओ तू अपने घर का। और अब देखो हम मना ली तहन उन्हों का, और उन्हों ऑफिस से चलावे काम शाम छोड़ के, और पहले अब जौन हुए के वही हो जाए, तो ओके बाद में फिर आगे काम बढ़े। काहे से ये कब तक चले, हम तो ज्यादा दिन जी ना पउबे। तू चाहते हो कि हम मर जाई, जहाँ हमारे एक दिन जिए के हुआ तो हमें आधो दिन ना जिए देबू, ये समय तो हम तुरंते मरिन जावे। अरे हमार माई, हमार अम्मा, ई बताओ कि हम निकल के जावे कहाँ आखिर अपने घरा से? और हमारे घरों में तो फिर हुआ केहू है नहीं, हुआ माँ भैया है, भौजी है, वही हमार कहाँ रखिहैं? हुआ ऐसे इतना बड़ा परिवार बाटे, वह हमका कहूँ राखियो न पइहैं, तो हुआ रहबे कहाँ? आखिर हमार गलती का है, ई तो हमें बताए दियो बस। गलती तोहार यही है कि तुसे हम चार दाई कहेन कि हमार घुटना पिरात है। अब पता नहीं ठंडी लाग गई है कि बुढ़ापी बियर ऐसे होते हैं, घुटना पिरात है। और तुसे चार दाई कहेन कि तेल लाके का मालिश कइ दियो, किंचा दर्द मिट जाए, और तू वहू नहीं करे वाली बाटियो। और अब बस तू हमार दिमागे खराब करे हो, तुम्हें देखी तो खाई लिया तो दिन भर सोवत हो, और हमार किंचा घुटना कही थे मींजे का तो तू का नहीं सुन पाती मींजे के ताई। अब लीला देखो भैया हरो, अब लीला देखो। अरे खाना बनाई, छोट भरे गधारा समारी कि तोहार घुटना मींजी। अब तू जैसे कहबू वैसे तो हम तोहार घुटना मींजे न लागब। आखिर हम और कमवा निपटाए के जब किंचा आराम से बैठी फुर्सत में तो कहती तो तोहार घुटना मींजी दीत। अब हमन कैसे तोहार घुटना मींजी कि खाना बनाई, कि गधारा समारी, कि घर द्वार देखी, काव करी हम? अरे चलो माने नहीं, एक दिन कहीं भूल गई, 2 दिन भूल गई, लेकिन तोहार जब मना हुए तब तो ना, तो हम मना ही नहीं ना हमार घुटना मींजे के ताई। और तू तो चाहते हो कि बूढ़ा जल्दी से निपटे, सब राजपाट हमारे हो जाए। और हम जानी थन कि तू जवन करे के वही करबू अपने मने के। हम यही ताई तुसे कुछ कहतो नहीं करे के ताई, एक ताई दू दाई कहेन कि मींज दे घुटनवा, अब तोहार नहीं मींजे के तो नहीं मन कहीं मींजे का तो ना मींजो। हाय राम, भगवान मनई यही ताई बिटिया बेटवा पैदा करत है कि कुछ कहो तो सुनबे न करे। अब देखत हो भगवान, तोहू अपने हियाँ न्याय करत होबो। बताओ, ऐसे चाही जैसे करत ही है? अरे हाँ, हाँ, बूढ़ा, वो तो भगवानो देखत है, जे जस करत है। और भगवानो के देर है, अंधेर नहीं बाटे, सब न्याय करत ही भगवान। वो जानत है जवन जे का करत है। और तू किंचा जब हुआ के धारा नहीं पकड़ पाती हो, तो हम तोहार घुटना मींजबे, और तोहार घुटना नहीं, तोहार गोड़ पर के तूर देबे, मर जाबू, मर जाबू तू अब हमसे अगर बोलू ज्यादा तो। और बूढ़ा तू जबान संभाल के बात करियो, ज्यादा उल्टवासी न बात करियो, नहीं जवन हुए के वही होई जाए अब। हाय राम, तू हमका यस कहि दियो है। हाय दैया, आज तक हमार बेटवा मनसेधू हमका यस नहीं कही, और तू हमका यस कहती हो। आवे दियो उनका ऑफिस से तो बताई तहन। अब उनका हम बताए दी कि कितो नहीं घर में रही है, तुहिन का लइके कितो हमहिन घर में रहबे। अब आवे दियो उनका आज ऑफिस से। हाँ, आवे दियो, आवे दियो, बुला लो उनका, बुलावे कोई। ना हम उनका डराई, ना हम तुमका डराई। जौन सत्य है, वो सत्य है। भगवानो जानत है, जौन सही है, जौन गलत है। आवे दियो, चाहे जी का बुला लियो, चाहे तू तीस मार खान का बुला लियो, चाहे तू अपने नानी नानी और का, अपने बाप आदि सबका बुला लियो, चाहे जी का बुला लियो, हम केहू नहीं डराई। अम्मा, अरे ओ अम्मा, का भवा? आज तो बड़ा सून सून घरा लागत है। आखिर का भवा? कुछ तो बताओ, काहे बोलती नहीं? अरे मोटकी, तू ही बोल मोटकी, का भवा? कुछ तो बताओ तो रे। आखिर का बताइहैं, दिन भर घरे खाएं और घूमें और इधर उधर घर दुआरिया दिए, अपन छोट भरे के बेटवा संभारें, तो बोलिहैं का आखिर? अब कितो तू अपने मेहरुए के लेके घरे रहो, कितो हमहिन के लेके घरे रहो, आज जौन होए के न्याय होए जाए। का भा रे अम्मा, काहे इतनी गुस्सान है? कुछ तो बताओ हमका, आखिर भवा का है, बताओ कुछ तो। जाओ, जाओ, अपने अम्मा टम्मा से पूछ लियो का भवा बाटे। हम का जानी काहे गुस्सान है, मनी नहीं जाती तोहार अम्मा और टम्मा। अरे अम्मा, आखिर तुहिन बताइ देउ का होइ गवा है। अरे केहू कुछ बतउबू तब तो हम समझबे का हुआ बाटे, केहू कुछ बतवहिन नहीं चाहती हो। अरे तो फिर सुनो तू, इनसे 4 दिन भवा हम कहेन कि हमार किंचा गोड़ पिरात है ये घुटना पर से, और तू इका मींज दियो, इका मींजे के इनका मौका नहीं लाग तोरे मोटका का। और घाय घरहिन मा सोवें, चोट बरे के धारा वही के देखें, और किंचा से हमार गोड़ नहीं मींज पावत है। आज इनसे 4 दिन से कहित हन, और अब ये कि तो घर मा रहिए कि तो हमहीं रहबे। का रे मोटकी, ई हाल बाटे? तब्बे तो हम देखी कि 4 दिन से अम्मा काहे मुँह फुलाए हैं, और अम्मो ना बतावे का भा बाटे। तू का यही टाइम हम बियाह कइके लायन है कि तू केहू सेवा पानी न करबू? आए मोटका, खाओ यही घरहिन मा, दुंदुआओ तू। अब चलो तुहें तोरे नैहरे छोड़ के आई, और हम हमार अम्मा रह लेबै, हम सेवा पानी कइ लेबै। हाँ, भैया चलो, चलो, छोड़ तो खुला चैलेंज देते हैं, खुला। और तुहिन सब भाई बताओ कमेंट करके नीचे, हम इके बिना रह पउबे कि ना रह पउबे, और आगे हमें का करे के चाहिए। और अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो थोड़ा का लाइक कर देहो, सब्सक्राइब कर देहो, और अगर अच्छा लागे तो कमेंट करके नीचे बता देहो कि हम दूसरा पार्ट बनाए के लगबे, और दूसरा पार्ट यहू से मजेदार बनाए के देबे, तुहें देखत देखत हंसे लगबो। तो भैया आज के वीडियो में यहीं तक, मिली तो फिर काल एक नई वीडियो के साथ।